कहो, ना त कक्का देखात है, न मेहररुआ देखात बा, कहाँ गए सब? मेहररुआ ना देखात बा। ए जोतिया, जोतिया। का खा बोलाए बात? का? कहाँ बाटे? हम जब से आए है, न तहिन देखत है, न कक्का के देखत बाटे। कक्का पता नहीं कहाँ। कहाँ घूमत रहे? घूमत ना रहे, ये पोछा ओछा घर में लगावत रहे, कक्का होइहैं केहू के पंचायत करत। का भया? अरे, त हम कहा भाई, घरे दुआरे रहा करा, कौनो जरूरी है जाके हर हर देखे के? घर में रहबे कैली, काकी वही रानी है, दुआरिया को बतियावत रानी है। नहीं, देख के छुछेरा टहरत बाटेन, अब सज बज के लेबू, लाली लिपस्टिक लगाए लेबू, क्रीम पाउडर लगाए लेबू, चली जाबू बेटी के देखावे। ज्यादा मत बोला, का कमवा बतावा? कमवा का हुआ? कमवा देखा था, हम जात बाटी रज बाजार। हाँ। अब्बे आवत बाटी। रज के घरवा में का करेला था? अरे, आ रहे, कुछ काम रहा भाई। का काम है, बताओ हमको। अरे, काम रहा का, तोसे बताई दी तब ठीक बा। तब काम में ना बतइबा? ना बताउब ना, हम जात है बाजारे। तनी घर में रहे, बाहरे जिन जा, देश छुछेरा टहरत है। अरे। चल जाइए। का? अरे, हम बिसर गए रहे, देख, हम पैसे धरे हैं जाने। कितना रखे हैं यार? अरे, बहुत रखे हैं, इतना पैसे बाटे। और एक तनी ध्यान से देखत रहे जाने। ठीक नाते हम लोग चला, हमके बताए दे। जात है बाजारे। बाजारे? हाँ, घनश्यामपुर बाजारे जात बाटे। अब्बे आवत है। तनी ख्याल किहे रहे। हाँ, साग सब्जी ले ले आया। ठीक बा, ठीक बा। बहुत तेज बने ने, जितना रुपया रहे ना, अपने बहिन, अपने मतारी के उठाए के देना है। बुढ़ऊ बहुत ज्यादा दिमाग लगावन अपने मन के ने। अब तुहके मजा चिखाइब हम बढ़िया से, ना तुहके हम आश्रम में भेजले, तू कहला का? तू ज्यादा बौरात है याने, बहुत दूसर पतो लिया, बड़ा शौक रहा है, बहुत तेज बना। हमरे बहिन के बहुत सतौला ने, का मतलब से हमरे बहिन के का भल, कैसे मारल, कैसे ना मारल, का भल, का ना, तोहन लोगन बहुत ज्यादा तेज बनल है। अब देखा तुम्हें कैसे हम बारी, बहुत तेज बने ने। अब देखा इनकर का होला। फलाने खिए सावा, ढिकाने खिए सावा, फिर नहीं आवा झाड़ू मारे। सरवा का बताई, एक तो सौतेली पतोह लइके आए ना, फंस गया एकदम। ए देखे, कतौ हुआँ गिरे रहे कपड़ा, कतौ हुआँ गिरे रहे। एक का को जात है टांगा, कतौ हुआँ गिरे रहे, कतौ हुआँ। ससुर कह के इनका से कपड़ा ना खिया रहा, पोछा झाड़ू कुल हम मारत है, और कपड़ा ना से कई पे आवत है सही से। जल्दी जल्दी बटोर के भाई जाई, गोरुआरे हौदी पानी करे के होए। एक तो हम बहुत परेशान है सरवा कवा के, जब घरा में आई थे, ई पता न कहाँ रहा तो देखाबा ही ना आए के रहा। सरवा कौनो चक्कर ओक्कर तो ना आए का? इतनी समस्या बा कि तबही आए, तबहु ना आए, देखा चार आखर बोलाए, तब आए। अब देखा, कतौ ना आए, कहात बाजारे से चला आवत है, ले आवा, पानी दे दे, गुड़ दे दे, पानी पी ले, पियासा, गर्मी के दिन आए। ए जोतिया, जोतिया, अरे लक्ष्मी, कहाँ हऊ? चली आओ तू रच के। का है? ई का है? बड़की अम्मा के एक नाप के चावल दे ला रही, वो वाला ले आने, लेकिन दरवाजा बंद रहा। हम एक चीज ना समझ पावत है कि जब हम आइत घरे, तै घरे में रहबे, और आइत कुछ न कुछ तै बहाने करत रहत है, कौनो नाई, कौनो कौनो नाई गले, टिफिनिया लेके आ लानी, चावल लेके लानी, वो गला ले आने, दरवाजा रहे बंद। नहीं तो बटोर बटोर के गईली अपन काम करके। नहीं, हम तोका 20 दाएं कहे है कि तै घरे के बाहर जिन निकरा कर, घरे में रहा कर। अगर चाउर के बात रहे तो कक्का के पठाई दिए होते। कक्का पंचायत करत होइहैं, उनके घरे कतो, उनके घरे खैले मोट मर्जी चढ़े तोरे बाप के। अब कक्का के लगे जाओ तो वहाँ कक्का 20 काम वो जोड़ावे लगी है, तै कहा पे कक्का घूमत टहरत है। तोके लगत हम ए, एक काम कर जाने, अरे लपेटू ना आए हैं, उनके लड़के को कुछ तबीयत खराब बाटे, बुखार उखार भा बाटे, तो तुम्हें पैसो ना धरे रहे, तो वह पैसो ले आके उनका दे एक बरस के। अब एक 20,000 दे लाला, उनका सड़ुआइन बीमार देहने वो। अरे तो दे देंगे, गांव देश बात है, दुख तकलीफ बेचारे के परा बा, ना पैसे मौके पे लड़के के बात आए, अब ओका भी दे जिनकी चाहेन कर लेके आओ। लेके आओ, जब दो पैसा घर में हो जाए, केहू ना केहू के दे देबा ले जाके। अरे तेज तेनगत बाटू जना, हमरे तोहरे काम ना लागे कबहूँ। अरे तू ही निकारे आए हो, तू का मुड़वा पे ले चली आओ तू, तबे ठीक रहा। पैसवा? अरे तो पैसवा तोहरे समनवे धरे रहे, पिछवे वाले जेबवा में धरे रहे। का कुल जेबवा में हेरत है? 5 रुपया हो? अरे 500-500 के नोट रही। ना हया। तो का भा पैसवा? हम जाना थी पैसवा का भा। तो जानत है तो बताओ का भा पैसवा? बताए तो बहुत बुरा लगे। नहीं, बुरा ना लागे, लेकिन आखिर बताओ तो। अच्छा, तोरे सामान में पैसे धरे रहे ना? 500-500 नोट रहे। अब का तो बहुत बुरा, प्रूफ के द्वारा दिखाई बा। कौन बात बताओ, केहू चोरी किहेस का? तोहर बाबू चोरौने हैं। हमरे बाबू ऐसन कह ना सकते, हम माना ना सके बाबू हमरे ऐसन कह दे है। खूब मनवा बे। अरे कैसे मानी भाई, आज तक 10 रुपये ना कब हमरे से जेब में लेहन बिना मांगे के बड़ा मोबाइल वोबाइल खोलत है। देखावा तू तोरे बाबू के। दिखाओ। रुक जा, गैलरिया में है, देखी। एमे है। सही सही बे, खाली झूठे फर्जी तो ना बोलत है। सही सही, रुकल रहा। अगर झूठ हो जान लो, गढ़बो करब विधिवत गढ़ब। अगर सही सही न होए ना, तू गढ़ान गढ़ब ना, आजु के बाद तू झूठ बोलब छोड़ देबू। अच्छा, अगर सही निकल जाए तो अपने बाबू के हियाँ से हटाई दिया फिर सामने से। अरे पहले तो दिखाओ, ओकरे बाद जवन होए देखा जाए। का करत हैं तोर बाबू? और ओमे एक चीज देखो है। का? ऐसे ऐसे कक्का का करत हैं? कक्का ने यही जूठा गिरा देला, वो हटावत रहने हैं। पैसा चोरा के ले गए, ऊ तू पूछत है, कक्का का करत हैं, ऊ तू पूछत है यहाँ। नहीं तू उ जूठा बौली मत करा यार, चला तोहार बाऊ गने बर्दवा, अरे उधर घूमत है, पूछ ही ला, वही चोरौने, ठीक है ना? चल, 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 अपने बाऊ चल। ना देखिए। हाँ, चल, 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 देखी सब, चल, हाँ, देखा, चल, चल। तू गलती ना ले, दूसरे गलती हाँ, तो चल, देख लेत है, भाई, क्लियर हो जाए। सरवा अबे वही बटोर का है, अबे बटोरे। भगवान बिटिये दे सबके, लेकिन बेटवा न दे। बेटवा बहुत जान ला बेकार होत है, हमका तो एकदम बर्बाद कर दिहे बा। झाड़ू भैंस गोरू करवाए, घरे पोछा मरवाई है, ये कुल करवाई है, और कोई डरवाई है। खा डाल दे तब ले खात रहा रच के। अब एक तो गोबरा उठावे के बा, पहले बटोर दे, तब गोबरा उठाई। हाँ, ये है तोर बाबू। अरे? ये है। कस ठेला थात गया? ई बतावा, हमरे जेब से पैसे निकारा का? हम ना निकारे हैं। अब ई तू कहत बाटे? हम गए बटोर टोर पोछा ओछा मार का, हम ना निकारे हैं। अरे करे तै तो हमसे कहा थे कक्का गहन चारों ओर पंचायत। अरे चुप रह यार, पंचायत मत कर, तोर पैसा चोरो ने, ऊ पूछे नौटंकी करबा ना, तबे नहीं एक मिली छोड़ के गए, हम छोड़ के चल जाब। अरे त हम तो बड़े धर्म संकट में पड़ गए है। का धर्म संकट में? छोड़ चली जाब, छोड़ चली जाब, यह सर्व समस्या ही बे। ओ ए भैया, देखा कोपरिया तोरा गरियन देख लेबे। तो से इना उठाई के जौन हुचा मारब सही हो जाबा। उठावत है, अच्छा। हाँ, ये चोरौले हैं। ई बताओ काका, सही सही बताओ, मेरे पैंट से पैसे निकारा का? ये नहीं चोरौने पैसा। हमरे जेब से पैसा निकारा है? नहीं। नहीं, पैसा चोरौने ई तो है। कहत बा तोहाई के। बुढ़ाई ना है, अब यही हमें करे के बा, पैसे चोराए। अरे तो यार, अब केकर काम आई, वीडियो देखावत बाटे तोहार। आई देखी कहाँ देखावत है। देखा, तोहूँ के देखाई, काबत गाँवपुर के सबके देखाई। देखाई। देखा यार। देखा। अब देखा पैंट टांगत है कि नहीं? ई तो पैंटो गिरे राम उठवाए घर। चुप रहे, पैंटो टांगत रहे। दिमाग मत खराब कर, पैसा चोरा खाली भइने है। बुढ़ाई ना चोरी के इल्जाम लगावत हाथ गने से। तू राजू कक्का इतना ना जानत रहे गड़बड़ मनई, तो जेब से पैसे निकाल लेत है यार। एकर कुल जानत है, ई सोचत है हमें निकार दे घरे से। अब तू कवन जरूरत रहा तो पैसवा चोरावे के? पैसा हम ना चुराए है, ये झाड़ू पोछा कुल मरवावत हमसे। ज्यादा चपट चपट जिन बोला। और तोर माई बाप का हम बनाए के ना खिया पे चोरी करे ना लोगन इल्जाम लगे हमरे ऊपर। बुढ़ाई जाए, महतारी बाप पे इल्जाम लगावत ना, जा हाय लागे ससुर तोहई। अरे तो यार तू ये भाई एक काम कर, तू ना, तू ये हमरे घर से निकल जा ना। सही है। तू जो आज जहाँ देखा। बुढ़ाई जाए कहाँ जाब? तो राजू का चोरी कर बड़ा कह दे, अब घर से निकलबे। नहीं, जा, जा, जा ना, तू रहा दे कुछ करे के। एक काम करा, तू चला जा ना, ऐसे तू जा, निकल जा, ऐसे जा, जा। अरे नहीं बेटवा, ऐसे जिन करा हमरे साथे, बुढ़ाई जाए कहाँ जाब? नहीं, तू जा, जहाँ तोहार मन का, जो चोरी करत है, उ करता है, राजू, बुढ़ाई जाए। इनके कतो जाए, कतो हमने से ना मतलब, जाए। कहाँ जाब हम बुढ़ाई जाए? चाहे जाए। अरे जा, कतो आश्रम ओश्रम में चला जाओ, खाया पिए। जा, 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 जा ना, जा। चला। चला का? बहुत है तू, दिमाग तोरे ज्यादा रहा है ने, माई बाप के बहुत चढ़ावल तू रहला ने। माई बाप का करी, कहा न मानत रहे, मानित? कहा मनबा, चोरी करत हन, 10-10 हजार रुपया चोरा लेत हन, बुढ़ौती में बतियावत है तू। अरे, तब चोरी किहे हन तो माल पुरनिया रहन, अब देखत तो निकाल तो दिए तोरे समनवे घरे से। का उनके बैठा खियाई का? चली उनका हगनी मुतनी करी, हाँ? अरे हगनी मुतनी करबू त कतनी ए, बड़ा बेइज्जती होए। का बेइज्जती होई हो? अरे का बेइज्जती होई? से देखे का कहे गाँव देश। देखी, के बतियाई? देखत के केतना करत है? तोरे बाप के करावे लग चांसे ना करी है का? चल, अच्छा, चल, चल, चल। उधरियन का भारा थे, घरा इधरियन है, उधरियन। ये बूढ़ा अपनो चली गई, हमार के लेहे गई होती है, सरवा झाड़ू पोछा मारे पड़ता। एक चोरी के इल्जाम लगा के घरे से निकार देन इन्ने बेटवा पतोह। बड़ा सरवा दुख बा, का बताई। हमार मर गई होई तब वहीं लगता है। के सहारा देवार ना बा, पाल पोस के इतना बड़ा करे रहे, लेकिन सहारा ना दे। अब हमार चली कतौ वैसे भटकी भीख कक्का? ये हाँ हो। कैसन हो कक्का, यहाँ बैठल है? का कही, हमरे साथे बहुत बड़ा जुल्म होता है। का? कौन जुल्म होई कक्का? बतावा। हमार बेटवा और पतोह हमें घर से निकार देहन। काहे? चोरी के इल्जाम लगा के कहाँ निकार देहन, चोरियो ना करे रहे, उही बड़ा दुख बा। चोरी करे हो तब निकारे हो तब ना, लेकिन ना करे तब निकार देहन। कहो, हाँ। का तू इतना बढ़िया इंसान हा तब? चला घरे चला। घरे का जाई, फिर अब भगाई है तब ना। के भगाए? बेटवा पतोह हमार। अरे, उन्हन लोग का इतना हिम्मत हो गल, भगा दिए। गाँव पुरना हा का? अखिए देखाओ तब हम डेराई जाई थे। अखिया में ऐसे डंडा लिए लिए रहल कर, ऐसे चोक देवल कर, कच्चे से फूट जाए अखिए। चला उठा। हिम्मतिये यहाँ के हा तब बुढ़ाई चला, जाए। घर दुआर कुल तोहार राजू, तोहे निकार दिए, चला। बड़ा है ने अपने माई बाप। धीरे धीरे चलते खींचे है, मालूम पर पखुरवा उपाल ले बेटा। अपने बाप के चक्कर में, अपने बाप के चक्कर में इनका बाप जितना कहेन उतना होई। चोरी कर लेने, 10,000 रुपया चोरा ले, शर्म ना लगत है ना लोगन के? हमें पूर्ण विश्वास ना बाटे। तोके आधा विश्वास है? हाँ, हमार आत्मा कहत बा हम गलत कह दिए है। तोरे ऊपर हमें विश्वास ना है। चल, चल, चल घरे में, चल घरे में। देखी ला कौने नानी माई के ऊपर तुम्हें विश्वास रहाला। चला, चला, चला। कुल जमीन जायदाद तोरे नामे है, तुम्हें कैसे भगा दिए? वो तो यार बाबा। भगा दिए। कुर्सी लिया, कुर्सी लिया, हाँ। कुर्सी लिया, कक्का को बैठाओ। रुका, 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 रुका। बैठो कक्का। बैठा। लल्लू, ए लल्लू। हाँ। बाहरे आवा बहुत जल्दी तो। कौन के है भैया? पाप रहा भगवान। का? हाँ माई। तू का करेला? ई का करे फिर नहीं आई ने? काहे ना आई है? का आई है? कौन इन्हें के भगाए पाप करे रे भगवान? अब पहला नंबर तय बोले मत, तुझसे बात ना करती उनके। एक का बंटी अपने हाथ में डाल करा, अपने जब भाग, हाँ, अंगुरी हमें कम देखावल करा, समझ में? बेटवा से बात करती ने, सही बात है, मेहरारू है, तै जिन बोल, हम बात करत है मन से। तू का बतियेबा हो? ए, तू का बतियेबा? ए लल्लू भाई, के भगाए से ने? अरे यार, ये एक वीडियो बनाए, पैसे चुराए ले हैं। ई बतावा, इतना दिन होइ गए, कबो पैसा चुराए हैं ना और? नहीं यार। हाँ? तो तू कैसे कहा कि पैसा चुराए हैं? 2 रुपये तक ना चुराए बचवा। हाँ? आज तोहे कमाए कमाए खियाए ना, जितना बड़ा हो गए, बियाह शादी कर देना, मेहरारू लेके गुलछर्रा लूटा थे, और काम लगाओ थे। मेहरारू बात करते हैं। तू हमरे घर के पंच वाले है, का है तू? प्रधान है, बतियावत है हमरे घरे आके। चाहे पंच होई, चाहे प्रधान होई, चाहे जौन होई, तोसे तू ना बोला हमरे घरे आइके। तोसे बोलत ही। और जाए, निकल आइए। ए, हाँ। बहुत बुराई हो जाई, सोच ला लल्लू। का ताई बोलत है, शांत रहते हैं, हमें लागत ताई गड़बड़े है। तू बहुत शरीफ है। पक्का हमरे सही है। ई बतावा। चबुआ तई ज्यादा है। तू देखला आँखी से पैसा चुरावत? अरे यार, एक वीडियो वीडियो दिखावा हमें। ला देखा। हाँ, वीडियो दिखावा। दिखाओ। वीडियो दिखावा। यार, कक्का हमरे इतना सही में नहीं है, जानत है। कब आज तक दिखावा वीडियो। ना चुराए। ऐसा चुराए हैं। ज्यादा चपर चपर कम बोलल करा। तो तनी चपर चपर कमे बोला, तनी मेहरारू समझा के रखा, आदमी से ऊपर ना जाए। अरे यार, एका बहुत समझाए, का समझाओ तो एक ऊपर ना जाए, जब बाल भर भीतर लथिया जाता है, बेला ना बेला चिल्लात वाला है। देखा ये हाँ। रात को मारे रहा कक्का। इधर देखा, देखा थे ने? ये बता, हमें पैसा चुरावत की दिखाए हो? पैसा चुरावत की दिखाए हो? बतावा, ना दिखाए हो ने? पैंट टांगे दिखा लेकिन। फिर से देखा, रिपीट। देखा, ये पैंट टांगत हन हुए और तोहार कुल सही करत हन। पैसा चुरावत की एमी वीडियो हो? एमे ते पैसा तोहार मेहरारू चुराए हो। पैसा नहीं, एकर मतलब तहीं चुराए का? तोहार दिमाग से हम काकर पैसा चुराई? लेकिन कक्का तो में पैंट उठवाए न, टांगे न। निकलने है जेबा में तू रखने। अपने घरे से इन्हन के दोनों मिलन के भगा दा। तू शांत रहा कक्का, तू शांत रहा, एक गाड़ दिए थे ये तोहरे सामने एक बिने मारे। सुना, सुना, ए लल्लू, सुना। जौन भगावत है आज इन्ने घरा दुआरवा कुल इनहीं के नामे हो भाई। तोहन लोग के नामे ना वाली, जब चाहिए तब तोहन लोग के खदेड़ दिया, जाए तो रोडे पैदा। ठोक पर ये जाना, ठीक हो? वीडियो और नहीं तो लिया के जा अपने बाप के बढ़िया सेवा करा। कुल बताए ना, तोहार मेहरारून से झाड़ू मजवाई, बर्तन मजवाई, शांत रहा, राजू, शांत रहा, और तू राजू जानो दिन भर घूमे शांत रहा। करे, इतना काहे के कक्का के हमरे इल्जाम लगवाए तैं? जब सही करे का इल्जाम लगावत ही? सही त वीडियो में तो ना देखा, तीन तीन जने देखत है, ओमे तो ना पैसे निकारत हैं। 10,000 रुपया कहाँ गए? तोहार मेहरारू चुराए हो। सरासर झूठ बोलत है। कहाँ फिर तो ना लोगन जा, हम अपने घर के मैटर समझावा। सही कहाँ जाई? कहाँ गाँव मोहल्ला भैया? कक्का बापन कहाँ गाँव मोहल्ला? घर में आग लगा, बुतावा है ना, और आग लगा, चल ए, पड़ोसिया है सबसे पहले, जेकर घर वाले भाग जाला। एक घंटा और पड़ोसिया आग लगा। शांत रहता, हम बात को प्रधान जी लोग ए, लल्लू, समझा दे, नहीं तो बहुत बुरा हो जाए अब बन के। शांत रहा कक्का एकदम। सही सही बता, मारा बोलते हाथ ऐसे बाहर निकलो, पचक जाए तोर। का सही से बता? खराब हो गया हमार। सुना यार, झूठ ना बोलत ही, ई लड़का जो ना खिड़की में से देखे रहा, ई पैसा चुरावत रहनी है। और कक्का उसमें ना रहने घरे में, क्यों ना रहा है? पता सब हमसे क्यों किया है? करे त ऐसे काहे की है? अगर वह बतावा, हम तोरी क्या होता, लेकिन कक्का मिल गए ने बीच में। अगर तोका पैसे काम रहा, देखा कैसे मुड़िया चुराए हो। तोका दिए होई। एक काम कर कक्का, चल गोड़ पकड़ के हम माफी मांग। ना मांगब। मांग, मांग माफी, ना तो भाई ऐसे बात का ना मुर्गी सुर्गी तो टूट गया है। अब बने धर्म देखर करा। हम सब पूरा गौवा देखा थी। तू पंच वाले हमरे घर के। हाँ। हमरे घर के पंच वाले हैं। पूरे गाँव हम पंच वाले हैं। एक तो उनसे जेके घरे दिक्कत रहला, हम ओकर प्रॉब्लम सॉल्व करीला। जेकरे घरे एक खटिया के ऊपर के मनई तोहर माई बाप करत, माई बाप, तू करत हऊ, दिन भर देखत नाहीं गौवा में घूम घूम पंचायत करत हऊ। हम पंचायत करी, 10 जने के बैठे तोहर का छाती बाटे ले। हमार काहे फाटी? काहे तू बुढ़ऊ निकल लू? ऐसे निकारब, ऐसे निकारब, निकर, चोरी करबू तू, इल्जाम लगेबू बुढ़ऊ पे। अरे गदगद, गदगद, कहाँ झगड़ा करत? गलती के है, गलती ना मानता, ऊपर जबरदस्ती करता है। सही में चोरौले रहने हैं। सही में ना चोराए हैं। बताओ। भाई माफी मांग, माफी मांग ना तो का अब घर में सब खेदब, जैसे काका के खेदे रहे ना, वैसे तो खेद देबे। खर्चा पानी कुल बंद कर दे, तो ऑटोमेटिक अब देखा लाइन पे आ जाइए एक 15 दिन में। ई और उनसे पोछा मरवाए, झाड़ू लगवाए। आजुक बाद अगर कक्का कुछ दी, तू कक्का आजुक बाद कुछ किया दिन, टाइम टाइम से खाली चाह नाश्ता तू मांगत रहा, और ना दे ना, जैसे तोहार वीडियो बनाए ना, वैसे वीडियो तू बने के हमें दिखाया। कक्का, इनका मार कोनो दिक्कत होई, आज हमें बताया, ठीक हो? बड़का रात परेशान करत हाँ, पहले ही हम जाती, ठीक हो ने? दूसरे घर। और लल्लू कुछ होवे के ना चाहिए, कक्का अगर ना सुनी घरे यार, अब कहीं एकर बात हम ना मानब भाई, जाना। तो समझ लिया। चल ललका, चल हम चल। चल, चल लिया काका, चल काका। अरे हम का कर लिया जाए तोरे बाऊ के? तो न लिया जा। हाँ, न लिया जा, बड़ा ही जा तोरे बाऊ, हाँ। तो काड़े सही न हो। अरे हाँ, करबा तू हमें। चल, पहले पानी धानी तो पियाई थे।